ओका सोखा ना देइहैं त हम नारी दे जगह। अरे बतावा, ई छोटका ना कहत हइन कि नारी सारी अच्छे से बनवाई देई। यही पानी बहावत हिन, जूठ मीठ हिम नाई देथिन, बहुत फूहर बाटे। इतना बदबू आवत, बतावा, इतना गन्हात अइहैं। एकर नारी कम से कम बनवाई देतिन। अरे प्रधान कहि के सोखा एक खनवाई देतिन, कुल पानी उहिम सोख लेते। गाँव भर सोखा मिला है। एक कहे होतिन त का न पौतिन, एनहु एक जोड़वाई देहे होतिन। लेकिन का करी, ई हैमस आई, हैमस जानत ना कि जवन हउवै ऐसे बहाई, वैसे इनकर रास्ता बाटे, आवत जात बोलही, झगड़ा होबे करे, ये लड़ाई बिन उतारू हैं। आज चलत है फिर कहा, छोटका आपन जवन हउवै नारी बंद करा, हमें आवे जाए में दिक्कत हो। बतावा, अब ऐसे ही हमरे बाथरूम में जा, खेते कियारी जा, सब्जी तोड़े, रास्ता त इहे बाटे, कौनी कहीं हम जाई? हमें त हमेशा गन्हात है। और इनके त माई के अपन चिकनाई लेई, घरे में रहिहैं, बहरे आवे तब त पता चले कहाँ गन्हात, कहाँ का होत बाटे। ये हमरे रगरे पड़ी है ना, अब कहीं देख लेत है, देखी का कहत ही, ओकरे बाद त हमहू अपन सोचब। के हवा के अब्बे से टुपुर टुपुर बोलत है, चैन से बैठे ना देइहैं एको दाईं। जब देखो तब टुपुर टुपुर बोलत जइहैं। देखी पहिले के हवै। कहो हे छोटका हे। कहाँ से आई गई? सुना, हम तोर, अरे राम रे, कितना गन्हाता। हम तोहरे लगे आवत रहे बहिनी। त का भे? ये जवन आपन ई नारी बनवाए हऊ ना, ई नारी हम तोहे एक दाईं ना, 12 दाईं कह दे। त हमरे नलिया से तोहे का प्रॉब्लम होता है? नलिया से नाहीं प्रॉब्लम बा, नरिया से प्रॉब्लम बाटे। उहे। हम संडासे जान तो वैसे बाथरूम में जा, खेते कियारी जा। अब हमरे चट्ठे लड़कियां हैं, आवत जात हैं, तनी जा खड़ी होई देखा कितना गन्हात बा। त हमें कवन जरूरत बा खड़ी होए के? त हमरे बहिनी, हम अगर इहे करबू त हमरे जमीनी बा, हम नारी बंद कई देबै। अबे मुरौबत के नाते हम छोड़े रहे, लेकिन तू सभी मानत नाई हऊ पानी बहा। अबे जमीन केहू के बटा नाई बा जौन बंद कई देबू। जमीन नाई बटा बा, गाँव भर सोखता मिला है, गए हो तू प्रधान से कह दे, हो तू एक दे दे, तन तो बनवाई लिए हो। गन्हा तोहई बा, जाए के मांग ला, हम का करे जाई? अच्छा, नल तू यूज करबू, पानी तू यूज करबू, जाई सोखता हम प्रधान से मांगे, हमें का पड़ी, हम प्रधान से मांगे जाई। तो तोहई गन्हात ना तू मांगे, हम का करे, हमें गन्हात ही नहीं दे। देखा छोटका, तू ज्यादा अब बढ़ के बोलत हऊ, या तो अपने मनसेधू से कह दे, अबे तहार मनसेधू आ रहा, तोरे मनसेधू से कह, उहौ ना सुनिस, ओ चला गन कमाई, घरे तू हऊ, और तू सभी तो अपन घरे में कुल व्यवस्था कैले हऊ, बाहरे जे आवत ओका का से वो आवत जात ओका सोचा पहिले, आवा रच के खड़ी होबा, वो देखा कितना गन्हात। पहिले आवा तू, आवत हई, ई लगावा नाक, नाक लगावा, देखा कितना गन्हात भाई, ये तो गन्हात तो है, पर तू नाक लगावा, हम का करे लगाई? अरे तो गन्हात ये हमरे रास्ते में बाटे, हम तो कहत है नारी ना, अब हम फरसा लगाए को नारी मुंह देब, हम बता देत हई। कौनो बात नहीं, साफ कर दे फरसा के। फरसा के साफ कर दे, तोहर नौकर लाग हई, तोहरे ले पानी पिए आई हम। तो तोहर नौकर लागे, तोहरे के आसन बनवा ले। और जौने दिन हम अपने जमीनी में आऊ, जब रास्ता हम बंद कर देब ना, वही दिन तोहर दिमाग ठिकाने आ जाए। कहिया तोहरे नाम जमीनिया होई गया? अरे जमीनिया त नाई बटी बाटे, तेकर का मतलब तू ही गन्हवाबू, ही कुड़काता फेंकबू? जब बटे तो ती जमीन तू ले लू, अबे नाई बटे, अबे ना लेबू। तो ना जिंदगी भर एक फुहर है रे, जौन जूठ मीठ रहत है, कुल नाली में बहाई जाई, कुल नाली में बहाई जाई। तू का ना फुहर हऊ? हम तो कहत है नकिया लगाई, सूंघ तू काहे नहीं ता? सूंघा बा, पता चले कितना तू काहे ना सूंघ है? अरे सूंघ, सूंघ। सूंघ पहुंची रहा तू। सूंघ पे, हमार तो रास्ता बा आवा जाए, हमें तो पचासन दइया काटे परत है। तो दूसर रास्ता ले ले, दूसर रास्ता बनवाई ले। ए देख, ज्यादा बंद बोले छोटकी। तू ना कर, तू कम बोलत हऊ का? हाँ, दू ठे हमरे लड़कियां है ना, बाहर छटक के गिर जाए, इहिम गिर जाए, हाथ पर टूट जाए, दवाई करबू का? कमाई धरे हऊ ना, दवाई करा लू। कमाई धरे हऊ, तोहार रे भतार कमाई धरे है, जब हो तब तू हमरे कमाई जात हू। तो हमरे पास है पैसा ना आवे, जब पैसा हो तब बनवाई, ना बनवाई। कैसे ना बनवाबू? हम नाली आज ही फाड़ देबे। दे पैसा, हम बनवाई दे। हम काहे दई पैसे रे? तो गन्हात तो है ना। तो हमें गन्हात, हमरे जमीनी में से अपन नारी हटावा बस। बुढ़ऊ तोहार उतना हुए बार दे रहे, तू अपने घर बनाए लू भैया। ए देखे। अब हमरा लैट्रिन के सामने एकदम साफ सफाई है। पटा उटा ना आए बाटे। कैसे ना आए बाटा बा, बिना पटवाए तू घर बनवाए ले हो। कहिया बटा है? तू तो उहाँ बनवाए, उहाँ बनवाए ना बे, खेत कियार कुछ ना बटा मुहारो है। ए देखा छोटका, काते ज्यादा जुबान हमसे जिन चलाओ, बता देत है। और तू हमरे लैट्रिन के सामने से अपन नारी बंद करू ना, आज हम फरसा लगाई मुंह देबई। कहाँ जाए पनिया? तोहरे मोहना में जाए। हमरे मोहना में जाए? हाँ, वही खोल ना घरा में, वही जा घरा में सोखा खना, वही घरा में पनिया ला आपन। तोहरे घरा में ना खोद दे। अबे तोहे हम नरिया दे है, पनिया ले जात हौ, इतना जबरदस्ती बात, आज के आज हम नारी बंद करब। हम पानी फरसा कहाँ बा? अबे हम बनवाए है तू? हम अबे मुंह ना बंद कर तू दे। आवत ऐसे खोदा तू, जवन ना हो वही रहा ना, आज उघई होए। जब देखा तो आपन बिटिया बेटा लग मारे पहुंची रहती ने, आज हम ना कम रहब, हमहू धर कूचवावे है, नारी बंद करिहैं, जेके गन्हाऊ बंद करावे, हम का करे बंद कराई? आ जाई हम मुना नारी, आ जाई हम मुना। हे, हटा पहिले, हट जाऊ। कहा था छोटका, तू हट जाऊ। कहा था अबे जमीन नहीं बटावा। तै जो प्रधान से का कर कहू, प्रधान तोका सोखा ना देइहैं, हम नारी दे जगह। अगर तू सोखा आवा किहा नहीं बनवावत हो, तू हमरे संगे हैमस करत हो। और कौनो बिन कहा तो तू देवरान हो, छोट हो, कहा तो कि देवरान हो, छोट हो, जावा जिन करे बारे। हे मामा, हे मामा, तनी इहाँ ले तू, हे देखा, हे या, हमरे देवरानिया का अब करतूत देख ला। ए बूढ़ा बहुत बखाना थी ना रे, बड़ी नीक बा, बड़ी नीक बा। आवा, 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 सुना एकर, आवा। जरा तू ऐसे जरा। कहाँ गाऊ हो? ले, तोरे ऐसा अरे, अपन फरसा फरसा ले जा, जा यहाँ से। आवता। तोरे ऐसन कर देबा, बुढ़िया ना आवता, तोरे, ना ऊपर तोरे चोचलवा से, जौन तोरा चोचलवा से, हाँ। इतने मारी भाग गई बुढ़िया। अरे चल, हमें तो 20 साल आए होते, तो कहते 5 साल ना भगू गुट काट के ऐसे के रहे, चाहे घरे में तो ऐसे घर के लड़ती है। जब हम आए तब ऐसे बनावत रही, तो ऐसे चोचला चाहते कहाँ से तोरे लगे आई है? हमरे बोलाए तो बड़े बड़े आई जाइए, तई अपना झंक समझे? बोलाए ले कहीं नरिया बनवा दे, बोलाए ले बड़े बड़े के। इहे के चाहत है कि दीदी हाथ लगावे नारी बन जाए, दीदी कब हम तोरे का काम में हाथ लगाई, तोरे जैसे कुलच्छनी के ना बनता रहे तब बिगाड़ दे। तो तोका गन्ना तो अपन बनवाओ, हम का करे बनवाए? अरे हमार हो तब तो बनवाई, ई तो तोर है ना, तई बनवाऊ अपन। जहाँ बनवाई हमें ना गन्ना, तोका गन्ना तई बनवाओ। तता वैसे मैला सूंघ ले तब तोरे गन्हाए रे। सूंघ ले जो। अब तई जो हमें जवन करे सो थोड़ा भाग। अगर एको नारी मुनान। बोल, बोल, का करबे? का करबे? हाँ। का करबे? का करबे? अरे हमें क्यों बचाऊबा हो? अरे हम ले, ते बड़े बड़े के बोला। बोलाई? हाँ। अगर केहू आ जाए ना, हाँ। जौनी बस ये तहर मुँह चलत ना, पिटाए जाबू। के करे औकात बा हमर पीटे? हाँ, चपर चपर करे आई हो। आवा, आवा तू घरे में, अब्बे हम गाँव के मनई पंचायत बटोरत है, जवन चार मनई कही है, उहै मानबू। पंचायत में अपने माई भाई बुलाए ले, सबके बुलाए ले। ऐसे तो हमरे माई अरे, ले, ले, ऐसे तो हमरे माई भाई के ऊपर बा। छोड़, छोटकी, छोड़, छोड़। ले। तो कैसे हमरे माई भाई के ऊपर बा रे? अरे मोरी माई रे। हमारे मारे सीखे हैं, देखी कैसे तू पंचायत बटोर।